बतावा, पचका लाग गा है। अब 2 दिन बाद उतरे त काहे भूसा हमरे खिया रखा जाए, हैं? ना ढोवे कहा, एक जने कानी कहा टहरत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। खड़ा का है सारे? ए, यहाँ। का, का, का? कहाँ घूमत है? कहूँ नहीं। कल्हिया 4 दिन से टहरत है, न भूसा ढोवाया और तोहार लापता ना है ना, हैं? जा, चक्की पे आटा रखा, जा लइके आओ का, पीसे गा है। अबहीं लेके आवत हन। अबहीं लइके ना आवा, अबे संझवा के का पेलबे? अबे संझवा के कहबे कि चार ठी रोटी दिया, नेनू लगाई के, तबे खाबे। जा सारे लइके आ। लो। ले, पैसा ले, पिसाई उनके दे दे। सारे का, हैं? अब यहाँ, अबहीं ले आई है, अबहीं। नेनू लगाए पेले लगी है तो ना कहिए कि नाही, अम्मा एक कठी दिया। कहाँ गया तू बे? कहाँ बाटे भैया? हाँ भैया, आ गए भैया। का भैया? अरे वही जौन गेहुआ पीसे दे रहे ने, हाँ, हाँ। वही दे देते भैया। काका बमका हैं। तो गठरिया लेके आवा चला, तौल लेते हैं। ठीक है। क्या बात? ले भैया तौला। का नाम से है? काका के नाम होए। अच्छा, हरि प्रसाद ना? हाँ, हाँ, हाँ। 13 किलो 600, ठीक है। ठीक है? ठीक है। कितना है पैसा? 26 रुपया भैया। एक काम करा भैया, हाँ। पैसा नहीं ना, ये अटवा काट लिया। 1.5 किलो कटे भैया। काट लिया, काट लिया। ठीक है, ले जा। ठीक है? ठीक है। का भैया, किसी के लगे है का, का, का? ना है भैया, ना है। ठीक है, ले जा। ठीक है, पा लगे। भैया, भैया, खुश रहा। अटवा ले आया? हाँ काका। ये कैसे अटवा कम हरे? सही तो है। सही का है, जय दा आटा जात है, तय दा 2 किलो, 3 किलो कम आवत है। हाँ? मुँह धर, अबहीं इनके बताई दी, चक्की वाले चौकटाई करे लागे का? आओ मेरे साथ। अरे सही है काका। अरे ये बताई। बतावा, बतावा। तब तो बिल्डिंग, बिल्डिंग बनाए लिए था चक्की वाले। ऐसे चोराई करिए तो बन जाबे करे। आओ मेरे साथ। भाई इनके हम चक्की वाले के बताई थे। अभी मजा आएगा ना भिड़ू। काका पा लगी। अरे पहले की बाद में, पहले माँ आटा तौला। अरे तौला। देखा था, हमारा आटा जानता है, 13.5 किलो रहा, एमा 1.5 किलो कैसे कम होइगा? अब यही पूछते हैं नहीं। बतावा, बतावा कैसे कम होइगा? अब ये का बताइए, हमसे पूछा। हाँ। पिसाई नहीं दे, कहे 1.5 किलो का आटा हम काट लिया। कहो, मतलब हम तुहा हुआ पिसाई दई के पठाइन कि उनका पिसाई दे द्या, तू ये पिसाई के आटा कटाए दे, हाँ? हाँ? घर में चोराइन करता है, तबे चौराहा बाजी हुआ तिहा तो है, हम देखत ही, हाँ? एक साल से देखत ही कि आटा ले जात 22 किलो, कहूँ 20 किलो निकलत है, कहूँ कितना निकलत है। ये आटा चुरा चुरा बेचत है, तू घर आई से चोरी सीखत है, हाँ? साले चूतिया नहीं के, मारे नाक के नोले, उड़ा हूँ साले नहीं के। चल घरे, सारे चोट्टा सारे, चला तहा घरे हम बताई सारे, चला।